अरे मलकिन, जल्दी लाए आवा झोरवा, जाई बजरिया से खरीद लाई समनवा, नाई भीड़ होई जाई बजरिया में। अरे रुका रहा, लइके आवत है, तू तो एकदम से आफत कई दिया था। हना लिया झोरवा, आफत कई दिया थे। और कुल सामान के लिस्ट बनाए दे है, कुल सामान लेहे आया। दिया, बाती, अगरबत्ती, कपूर और तिन्नी का तेल, लाई, चिउरा, कोहली मिठाई और 2 किलो छेना लाई लिहा और 1 किलो लड्डू लाई लिहा, एक आध किलो पेड़ा लाई लिहा और 2-3 किलो कलाकंद लाई लिहा। अरे, एतनी मिठाई के खाई ले एक्कै दिन मा? मारी मिठाई मिठाई मंगाई लेती है। अरे बूढ़ा, साल भर मा एक दाईं दीपावली आवत बा, तब चार ठो लइका बच्चा यहाँ तो मिठाइया ना मंगाई। तोहरा सबका चले तो वह चिनिया बुकाई बुकाई त्योहार मनाई लिया। नाही, नाही, तू छप्पन भोग मंगाई लिया मटका, रुपयवा तो तोहरे अफराद भवाई बाय। झिनकू बापा, अपने माई से कहि दिया, त्योहार एक दिने न बोला करे हमका, त्योहार खराब कइ दिया थिन। इनका पैसा लागत बा, का करे इनका खोपड़ी पिरात, हमरे ना समझे में आवत बा। तोहरे ना समझे में आए मोटका, तू का करे बोलती न? लावा हमें दिया झोरवा, और जवन लिखे होबू हम ले आउब। हे माई, दादा से कहि दे हमरी ताई एक ठो जींस का पैंट ले आई हैं, एक ठो बुशर्ट ले आई हैं। का बा, ये कहत है? अरे, उ कहत बा कि हमरी ताई एक ठो जींस मंगाई दिया और बुशर्ट। तो जा तहा बजरिया वैसे लेहे आया। हमरी ताई और दूनो पतोहियन की ताई और बूढ़ा ताई साड़ी लेहे आया। हमरी ताई रहा दिहु मंगावे का, हमरे वही बाय। ई बुढ़िया तो और भीड़ पारती रहत है हरदम। करवा चौथिया क अम्मा एक धोती चढ़ाए रहन उनके बाय। एक काम किया, हमरी ताई और दूनो पतोहियन की ताई लेहे आया और निनका ताई एक ठो पैंट बुशर्ट लेहे आया। अरे भाई, चार पांच जोड़ी सियाए रहने करी ताई, फिर नवा कपड़ा लइके आई। आ तो का भवा, त्योहार आए बाटे तो नवा कपड़ा ही न लइके आउबा, लेहे आया। हाँ, तो इनकी ताई लियब तो बड़कनो ताई तो लिए परे कि उ ना हुए गेदहरा। अरे मैं बड़ा हुए, अपनी ताई में तो खरीदते रहा थे, तू एकरी ताई लेहे आया, ओकरी ताई रहे दिया, भाई ओकरे बा। ई कवन बात ही भाई, एक जने ताई लावा, एक जने ताई ना लावा। अरे देखा तो दोनों जने के एक्कै आँखी से देखा। ई बुढ़िया हमका नाय मोहात, इन्हीं हमरे बड़का भैया के मोहात है। अरे तो बूढ़ा का होई गवा, उ छोट मोट हुए, ओकरी ताई एक ठो ज्यादा ले उठे तो का होई जाए? नहीं भैया, लाया तो दोनों जने के ताई लाया, एक जने के ताई ना लेके आया। ई बुढ़िया त्योहार एक दिने जरूर कर का समझ आवत है। हना लिया झोरवा, जौन तोहरे समझ में आए तवन ले आया। जा। खड़ी होई के हमार मुँह का लखती है? खाना वाना कुछ बना, कुछ खाए वाए के मिले कि नाय? कि अब त्योहारे जगाए जाए दिन भर। बस बस के दिने तू जरूर झगड़ा मचावत हो बूढ़ा। अच्छा, हम ही झगड़ा मचावत है? ई जूनी होई गए, सबके घरे कुल टहली होई गए, खाना पीना बनी गा, अबहीं तोहरे कुछ बनबई नाय किहिन। केकरे बनी गवा मार बड़े सबेरे, केकरे घरे भंडारा उल्टी उठाए तनी जूनी? सबके घरे तो लिपना पतना हुआ त बाय अबहीं। हो चटकिलिया पतोहिया देखा, 4 बजे उठ के लीप डाइस, पोती डाइस, मोहार दुआर एकदम चमकाई दिहिस, और सबेरे ही उठ के रंगोली छापी दिहिस, दिया बारी दिहिस, पूजा पाठ कइ लिहिस, और 8 बजे खाना वाना बने के धई दिहिस। और तोहरे घरे से तुलत भेसरी है, वैसे तोहर पतोहिया हईन। हैं, अबहीं लिपना पतना हुआ त बायन के। ले खसक ली भैया, ना अब हमहू सुनी ली अब दुइ चार ठू। बतावा बहिनी, हम पुरनिया मनई, भिनौखा से यही कोरव गिनत हई खटिया बैठ के। कहत हई, "अब बने, अब मिले, अब बने, अब मिले।" अबहीं इनके पतोहे खाना ना बने के हमें दिहिन। ई बुढ़िया तो पूरे गाँव में बदनामी कराए दे हमार। जाए देखी काव करत यहाँ दूनो मिला, बनाइन बनाइन कुछ कि नाय। काव करी, हम तो यही गोरुआ बछरू भिरार रही थी गोबराई पानी में, और इन्हन का जानी काव यही घराई में घुसुर मुसुर करती रहा थी, खाना ना टाइम पे बने पाउती। त्योहार जगावती हैं मटकाऊ त्योहार, पुरनिया मनई के भूखन मारी के त्योहार जगावती हैं। बना बना खाए लिहु वहीं घर ही में तीनों जनी। हाँ, हमें ना दिहु, हम यही बैठ के कोरव गिनी। हाँ? अब भवानी परे जाए, सबेरे से यही लिपना पतना भिरानी है। अबहीं जाए के कहूँ छुट्टी पाएन, जाई नहाए वहाई ली, तब वही लागे कौनो दूसर टहल देखी। कहो बड़का। का बा अम्मा? अरे खतम भई तोहार टहलिया कि नाय खतम भई अबहीं? अरे अम्मा, भिनौखा से भिरानी है यही लिपना पतना में, अबहीं जाए के पूरा घर, अंगना, दुआर कुल लीप पोत के छुट्टी पाएन। तोहार टहली नाय वराए पावत, सबेरे से खाली यही लिपने पतने मचाए हैं। खाना वाना बने कि ना बने? कोहे अम्मा, छोटका बनावत ही नाय है खानवा। हम कहन हम साफ सफाई कैली, छोटका बनाई दिया खानवा, बनाई नाय। छोटका बैठी नाय रही, किचन उचन साफ करती रही। ओहे अम्मा, बर्तन वर्तन हम मांजिन देहे रहन, बहारी देहे रहन, निचवा लीपी देहे रहन है, चूल्हवा सैंती देहे रहन, तब कवन किचन साफ करती रही छोटका? अरे जवन डिब्बी डिब्बा धरा रहा मसाला का, नोने का, ओका कुल धोवत पोछती रही और का करती रही? अरे अम्मा, कब का भवा भिनसारा, सबेरे से डिब्बे साफ करती रही, खाना नाय बनाए पाई। पहले खाना बनाई दे होती तब डिब्बा डब्बी साफ किए होती। हमका ज्यादा कहानी ना बतावा, जाए चुपाई मार के नहाए धोए का आवा, जल्दी खाना बनावा, बुढ़िया भुखान। पानी ब्याय। कहो हे अम्मा, सबेरे 4 बजे से उठी है, पूरा घास पात दुआरे के छोलन, माटी लाई लाई पाटेन, गोबर लाई लाई कुल लीपेन, पोतेन, कुल डिजाइन बनाएन। और हम गए है थकी, हम खाना फाना ना बनावे जाबे का, जानी लिहियो। कह दे उन्हीं छोटका बनावे। अच्छा, तू लीप पोती दिहु तो मारे जग जीती लिहे है, खाना ना बनाउबू। छोटकी ना काम करती रही, कुल डिब्बी डिब्बा कुल धोए पोछ के एकदम बढ़िया सजाए के धरे बाय, उ ना थकी बाय। ए अम्मा, दुइ अखी ना बतला करा, जानियो? बतावा, उहे चार ठो डिब्बा धोए के साफ करे में थकी गई। कह दिया खाना बना, हम खाना ना बनावे जाब, चाहे केहू खाए, चाहे वैसे उपासे रहे। बहुत छोटका के महातू, जा वनही से कह दिया बनावे। ई मनई चाहे दिन भर फाय फाय कई के मर जाए, कौनो गिनती ना हुअत। छोटका तीन चिप कहूँ छुई दई है, तब उनका बड़ा मान हुए। जो थका लागी बा, आज हम बनाउब ना, हो जाए चाहे जवन। बहु है मशीन बा भतार काटी, सिवाय वही छोटकी खैमा से हम रहत है। का भरे निन्हका, बना खाना वाना कि नाय? का करती बा तोर मेहरिया? अरे माई, तू तो हमरे मेहररुआ के पीछे पड़े रहत हू। टहल वहल त करत बा सबेरहिन से भिरानी बा वही घरहिन में। अरे कवन टहल करत यहाँ, सब जनी वही घरहिन में तीनों जनी घुसरी यहाँ। खाना बना नाय, और कवन लड़िया ढकेलत यहाँ तीनों जनी? अब का जानी माई, हम ना जानी, जा पूछा वनही सबसे, है नाही तो। अब टहल कइ लेइहैं तो जैसे दबाए जात ही, खरीद लिहे हैं हमका जैसे। अरे मटका, कुछ बनावा ना कि नाय? निकली है हुआँ से भुनभुना। ए, कुछ नाय बनावा, बूढ़ा चूल्हा उल्हा नाय बराबा बही। अरे हमारी मैया हो, अरे रमवा हो, ई दायु का कुआ पा दिया खा। हमारे घरे अबही चूल्ही नाय बरी बाय। का करत ही तीनों जनी वही घरहिन में? सबेरे से इहे ले पने पता ना हुआ त बाय। अबही खाना नाय बनायु। हमें का चिल्लाती है बूढ़ा? का हम रहन घरा में? हम तो गोबर पानी करती रहन। ए, तू गोबर पानी करा, तोहार पतोहे घर में घुसरी रहे। बुढ़िया गई झुरवा के मार डरावा भूख के मारा। अरे बूढ़ा, का हम खाए के बैठी है चार थरिया? अबही तो हमहू नाय खाएन। अत्ती होई गए बा हमरे घरे, तीन तीन मेहरारू हैं घर में, अबही खाना नाय बना। ला ना बूढ़ा, का करी? बड़का से जाके कहन कि खाना बनाई लिया तो कहती है हम लीपे पोते है, हमरे थका लाग बा, हम चूल्हवे न बारब। हाँ, तो सबेरे से देखत है साफ सफाई करत बा, लीपत पोतत बा, माटी वाटी लाए के पाटी से गोबर ले जाए, ले जाए, लीपत बा, साफ सफाई करत बा, थकी होबे करे। तोहार छोटकी पतोहिया कहाँ गए? उ ना बनाए पाई सी? उहा तो टहलिए करत रही, बूढ़ा का ओलर के सोवती रही ही। अरे लिपना पोतना बड़की करत बा, तो छोटकी कवन लड़िया ढकेलत रही, कवन टहल करत रही? कम से कम वो साफ सफाई में जुटी रही, तो खानवा बनाई लिहे होतिन। उहा साफ करती रही, बूढ़ा किचन साफ करती रही, बैठी नाई रही। अच्छा, किचन साफ करती रही। अरे, 12 रोज लागत है किचन साफ कराई में। हाँ, तो दिवाली आए बाटे, डिब्बा उब्बा कुल गंदा भर है, कुल धोवत पोंछती रही, वही में लाग गा टाइम। मने आज त्योहार एक दिन त्योहार जगावती है तोहार पतोह, हमें उपास कराई के। अच्छा बूढ़ा, ज्यादा बोला ना, बहुत तोहरे कटावन परी जात है सबेरहिन। जौने दिन नाय बना रहा तो दिन मारा तू एकदम भोर जगाई दिया थी, और जइहे बना रहे वइहे ना खाबू। कहाँ हम अकेले पूरे घर के काम कई डरावती रहन, और कहाँ तीन तीन जनी है तब्बो नाय कुछ होई पावत बाय। हो जैसे मन करे वैसे हम लसार के चलब, हो जैसे मन करे वैसे हम लसार के चलब। हमरे सैया जी के कीनल हा साड़ी, ननदो हम तो झार के चलब। हो हमरे राजा जी के कीनल हा साड़ी, ननदो हम तो झार के चलब। झुमका गिरा रे, झुमका गिरा रे, बरेली के बाजार में झुमका गिरा रे, झुमका गिरा, झुमका गिरा, झुमका गिरा, हाय, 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 झुमका गिरा रे, बरेली के बाजार में झुमका गिरा रे। अरे मलकिन, आज तो बड़ी खुश देखाती है, का बात बे? अरे खुशी वाली बतिया बा त खुश काहे ना होई? देखत हा, अम्मा हमका सोने के झुमका देहे हैं, दीपावली का गिफ्ट। देखत हा, कितना बड़ा बड़ा बा, अब की दिवाली में है पहिरब। अरे वाह, फुरे बहुत मस्त लागत बा, पहिर लेबू त एकदम नंबर 1 लगबू, लल्लन टॉप। अम्मा हमका दिहिन, कहिन लइ जा चुप्पे से का धइ लिया, अउ दिवाली के दिन पहिरी। का वा देखावती है छोटका? कहाँ का देखावती रहन जिज्जी? कुछ तो नाय। छुपावा ना छोटका, हम देख लिहन झुमका वही देखावत रहू छोटका का। हाँ भौजी, झुमका रहा, इनके मम्मी भेजे हैं दिवाली के गिफ्ट। ए छोटकू, हमका ज्यादा पढ़ावा ना जाने, हुआँ क अम्मा देहे हैं कि हियाँ क अम्मा देहे हैं? हमार अम्मा देहे हैं जिज्जी। हे छोटका, हमका सिखावा ना, हम बहुत सीखे हई। अबहीं कहत रहू क अम्मा दिहिन ही, आ कहिन ले जा चुप्पे से धइ लिया दिवाली के पहिरियो, आ तब के कहत या हमार मम्मी दिहिन ही। तावा ले, इनका बियाह में बड़ा बड़ा झुमका देहे रहिन, तब के दिवाली गिफ्ट खरीद के लाके दे दिहिन बड़ा बड़ा झुमका। आ हम वही बियाहे में टिप्पा भर के टप्स दइ दे रहिन, बस होइगा। अरे लाइन त दुनो जनी क ताई लाए होतिन, का करे दुई अखी करत हिन, का करे एक जनी क ताई लाइन? कराए लेइहैं बूढ़ा हमसे टहल, एक टहल ही ना करब आज के बाद। जेका लाई लाई पहिरावती है नीक नीक, उहे टहल करे। देखा, दिन भर पूरे घर के टहल हम करी और पहिरावे ओढ़ावे इनका। देखा तहा तोहार भौजी कैसे कहती हैं। ए मालकिन, भौजी क त जरे वाली आदत बा, हमसे तुहसे दुनो जने से जरत हिन। तुहू का जानी का, जब माई देहे रही तो चुप्पे से ले जाके लुकवा के धई दिए के रहा हा। भाई, यह दई के गईन ही, मारे खुशी के मारे हम कहेन लावा का ठु रील बनाई ली, और तने तू आई गया, फिर तुमका देखावे लागन। तो का जानी कहाँ से ये जरखुराहा आई के देख लिहिन। कौनो बात ही नहीं ना भौजी, टेंशन ना लिया। हाँ, दिवाली गिफ्ट पाए हो, बढ़िया सज बज के तैयार हुआ हो, बढ़िया दिवाली मनाए हो। अच्छा हाँ, बूढ़ी भुखान यहाँ, खाना वाना बनाबा कि नाहीं कुछ? काहे जीजी, खाना नाहीं बनाए हैं का? अरे माई कहती रही कि घर वर लीपती रही, कहत रही कि हम थक गए हैं, खाना न बनाउब। हाँ, वनही तो करती रही, कुल थकी गए हैं। और हम जौन किचन में कुल डिब्बा उब्बा साफ किहन, हम नाहीं थकी है? सही कहती है मालकिन, ई भौजी बहुत पटीदारी करत हिन, तोहरन पटीदारी में हरदम चूरी रहत हिन। अब लीप लिही त का जग जीत लिही, खाना नाहीं बनाए पावती रही नी। और का, वही थकी है त का हम नाहीं थकी है? हमहू थकी है। जब वही ना बनाई है त हमहू ना बनाऊ। रहा दिया, ना बनावा, चला बिस्कुट उस्कुट लाए है, खाए के पानी पी लिया, जब बने तब खावा जाए। ओ, ई बतावा, टहल करे के ताई तोहरे माई का हम देखाई थी, और पहिरावा ओढ़ावे के ताई छोटका देखात ही। ए, का भा मालकिन, कुछ बताउबू? का भवा का? कुछ हुआ तो घर में तुहे देखात है ये ना? अब एक देख के आवत है, छोटका के इतना बड़ा सोने के झुमका खरीद के देहे हैं अम्मा। अच्छा? टहल करे के ताई हम देखाई तोहरे माई का, और कौनो चीज खरीद के दिए के हुआ था तो खाली छोटका के दिया थी। सबेरे से यही जुटी है 4 बजे से उठ के, पूरा घर दुआर साफ किहन, मोहार पूरा घास भय रही, वका छुअलन, माटी लाए के पाटेन, देवाली माटी लगान, पोतेन, पूरा अंगना दुआर दलान वसारा कुल लीपेन पोतेन, डिजाइन बनायन, बर्तना हमहिन मांजे रहन, चूल्हा हमहिन पोते रहन। आ छोटका वह चार ठो डिब्बा का साफ कर दिन, वही वतने थकी गई। बूढ़ा हमसे कहत रही, "जा खाना बनाओ।" हम कहन, "हम ना बनाओ, इतना जोर थका लागी बाटे, हमहिन नाय है।" अरे मालकिन, जब तू सबेरहिन से इतना काम करत रही, तब का मैं खाना नाय बनाई पाई ही? छोट मोट हुआ, कम से कम खाना पीना तो बनाई लिया करे टीएम पे। अरे तोहार माई जवानी है, वही खपड़िया चढ़ाए हैं, कुछ करबो नाय करत, ऊपर से वही कुआरी से दौड़ा थी, तब का बनावे? तब कुछ बना बना नाय ना वही। अब भाई चूल्हा ही नाय बरा बा, का बने? बतावा, तीन तीन जनी हयू घर मा और त्योहार एक दिन टीएम पे खाना न मिले। तो हम का करी, जाके अपने अम्मा से कहते ना, जौन छोटका खपड़ी चढ़ाए हैं, हम चला ठीक बाटे, जैसे इतनी जून ले उपास रहे, वैसे अब थोड़ी देर और गम करी, जब बने तब खाबे। खाया पिया बाद में, पहले जवन झुमका दे हैं छोटका का, पहले चला ओके फैसला कर। सही कहती है मालकिन, जब हुआ तब नहीं छोटका कुल चीज लाई लाई दिया थिन, का तू ना हुआ मनई, तू ना पहले ओढ़े जानती हो, वनही छोटकनू मेहरारू साड़ी लाए के दई है, और जवन मन कहे तवन खरीद के लाके दई है, शौक सिंगार खरीद के लाके दई है, कभो तुमका लाके देती ना। अब चला आज माई से पूछिन ली। खरीद लाए भैया कुल सामानवा? हाँ माई, खरीद लान, बड़ा महंग होई गबा कुल सामान। सरवा पैसा खतम होई जात, पता ही नाहीं चलत, सामान जनाबे नाहीं करत। अरे त भैया का करबा, महंगाई त हइये बाटे। जवन जरूरी सामान रहा उहे खरीद लिए के रहा। ओकर मोटकी के त आदत बा, इतना बड़ा खर्रा पकड़ाई दिया था हरदम। अपने हिसाब से लावा करा, ओकरे हिसाब से ना लिया करा कुछ। हाँ माई, अपने हिसाब से लेहे है, लेकिन तबो हारे हारे 5000 खर्चा होई गए। अच्छा, ई कुल छोड़ माई, खाना वाना खाए? अरे भैया, कहाँ खाया ना, वही तोहरे खाना ही नाई बना बा। खाना वाई नाई बना बा वही? अरे माई, दोपहर होई गए, वही खाना ही नाई बना। आखिर काव करत यहाँ तीन तीन जनी यही घर में, वही तक खाना नाई बने भाई, भूख है प्यास बैठी है सवेरे से। का जानी काव करती है भैया, बलाए के पूछते ना अपने मेहरिया से। तहार मेहरी सबेरे से गोरुन का पानी देखावती है, गोबर बहावती है, दिन भर आज उनका गोबर ही बहाई जाए। की पता है सबेरे से घर दुआर साफ करती रही, कहत रही हमरे थका लागी बा, छोटका बनाई लिए, आ छोटका कहे गई तो छोटका कहती है कि हम डिब्बी उब्बी साफ करे है, हमरे थका लाग गए बा, हमहू न बनाऊ। मने त्योहार के दिने इनके सबका महाभारत मचावत जरूरी रहत। अब का जानी भैया, बलाई के पूछते ना अपनी मेहरिया से, हमार तो इनके सब जनी से दिमाग खराब होई गवा बा। झिनकुआ के माई, ए झिनकुआ के माई। का वा पहुँचे त मार चटकाई लागे, लागत बा बुढ़िया कान भर दिहिस इनके, तबे चिल्लात है। का वा गोहार लगाए है अन्ना से? कोहो ई बतावा मालकिन, इतनी जून होई गए, पुरनिया महतारी हमार बैठी बाटे भूखन पियासन, अबहीं तोहरे घरे खाना नाय बना। त का करी? हमहू त टहलिए करती रहन है, का बैठी रहन है, कि वालन के सोवती रहन? अरे तू टहली में बिरान रही, तोहार दूनो पतोहिया का करती रही? उनके दू जनी नाय बने पाइन? अरे बड़का से गन कहे कि बड़का खाना बनाई लिया, त कहत नहीं हम घर दुआर लीपे है, हमार हाथ गोड़ पिरात बा, हम ना बनाई पाउब। छोटका से थक गए है, हमहू न बनाउब। अब हम गोरुन का पानी पी पी देखावत रहन, गोबर सोबर बहावत रहन, तो हमहिन का बनैली? अब दू दू पतोह के रहते चली हम खाना बनाई। धन्य हो परमात्मा, मारे यहाँ एकदम अति मचाए देहे हा तू सब जनी। अरे दादा, सगरो झगरवा तेनही अम्मा बझाए हैं। कवन झगड़ा हम बझाए है उछिन्नी गाड़े? काहे ना बझाए हो बूढ़ा? छोटका ताई सोने का झुमका खरीद के लाए है, दिवाली का गिफ्ट दे है, और हमका का दिहु? इतने दिन भर हमार मेहरारू खटे, घर के पूरी टहल करे, और झुमका झुलनी तू छोटका गढ़ाई गढ़ाई दिया। अरे दिया भाई, किहू तो दोनों जनिक देहे हुआ तू। हाँ, इहे पदाई हुए। अरे मोटका, जब दिए के रहा दोनों के देहे हुआ तू, का करे दुई अखी करती यहाँ? तो का भा बूढ़ा, वो छोटी मोटी रही, वका दई दिहन तो का होई गवा? तोरे सबका छाती फाटी गई। काहे के दई दिहू? अक्का जनिक काहे के दिहू? देहे हुआ तू, दोनों जनिक देहे हुआ तू। ठीक बा बूढ़ा, ओनही पहिरावा ओढ़ावा, ओनही से कुल टहल करायु। आज के बाद हम कुछ ना करब। और का, बात सही हुए, दिन भर बेचारी भिरान रहत है, कहूँ एका करी ली, कहूँ ओका कैली। और का, हम बड़की के देखी थी, दिन भर टहली भिरान रहत है, एको छिन बैठती नाय। आ तू झुमका लाया, एक जनी के दे दी, एक जनी के नाय। कहो झिनकू के माई, तोहरे नाय समझ में आवत कि एक ठौरे के देबू, एक ठौरे के ना देबू, तब ओका बुरा लागे कि ना लागे? इनका बियाहे में बड़ा बड़ा झुमका दिहे रहिन, तब के फिर लाए के दई दी, आ हमका एक्कौ नाय। बियाहे में नीन नीन टिप से दई दिहे रहिन। तू तो देखे बारा थू छोटकी का, हाँ, हाई मसन में चूर रहा थू छोटकी के। काहे ना चूर रहे? का उ ना पता हुए? जब छोटकी के लाई लाई देबू, बड़की के देबे ना करबू, तो ओकरे हाई मसन ना हुए? टहल बड़की करे ज्यादा, आ मोहा छोटकी का मोटकाओ। हाँ बूढ़ा, वही बड़किन के वारिस तू बोलियो, वही बड़की के लइके कूदियो। छोटकी जैसे कुछ करबे नाय करत। का करथिन? सबेरे से उ लीपत पोतत बा, घर दुआर साफ करत बाटे, काहे ना खाना बनाइन? डिब्बा साफ करती रही और काहे ना बनाई से बूढ़ा? तोहरे पेटे में आगी लागी बा। हे मोटकऊ, जबान सोच कइ के बोलियो, हैं? ई जून होई गए, महतारी हमार खाए के नाय पाए बा, ऊपर से उल्टा तू बोलत है। कवन डिब्बा साफ होत रहा रे मोटकी? तुहे भगवती माई पकड़ के लइके जाए, तुहे नाय पता बा, नून तेल मसाला डिब्बा में धई जात है, और कवन डिब्बा? हे मोटका भतार काटो, तुहे भगवती माई लूट के लइके चली जाए, हमरे बेटवा काहे लूट के लइके जाए? हैं, आज ही हमरे बेटवा भगवती माई लुटावे। हाँ, अपने ताय बहुत पिरात है, हमका कहत ही त नाय बूढ़ा के लागत। वैसे तू सहुरवा बा मोटकी, हैं? बतावा, एक पतोहू के सोना लाके देती है झुमका गढ़ाई के, एक पतोहू कुछो ना। ए छोटकी, झुमका लाके दे हमका बताई। काहे के दिए? दिवाली गिफ्ट दे है, दिवाली में पहिरे। नाही मोटकऊ, ऐसा ना हुए, पतोह दूनो हुए, जब दिहू तो दूनो के दिहू, नहीं तो एक्को जनी के ना दिया। हाँ ना लिया बाबू। अरे मोरी मैया रे मैया, 70-80 हजार का झुमका बाई। तब्बे तो कही मोटकी हमार कुल पैसवा निकाल निकाल कहाँ चोराई के धरात है। अभी झुमका धई दिया मोटकऊ, और जब एक ठू और यही बराबर बनवाए लिहू तब दूनो जनी के दिहू। नाही दे दिया, हमार छोटकी पहिरे, हम ओकरी ताई दिवाली गिफ्ट लाए है तो कहत है बाद में दिहू। काहे के मोटकी, दुई बेटवा यहाँ, दुई पतोह यहाँ, तो दूनो के एक्के भाव देखा, काहे ओमा भियो करती है? हाँ, तो हम उनकी ताई बाद में खरीद के दे देबै ना। हाँ, तो जब वहू ताई बनाई लाई, तो दूनो जनी के दिहियो। अबहीं केउ को ना दिया। रहाई दिया आइया। जब लाई है उनकी ताई, तो दे दिए वे पहिरे, और जब कहियो जुहाए, तो हमरी ताई ले दई है। देखियो मोटकऊ, केतनी संतोखी पतोह बाटे। अरे, जब वो एतना संतोख करत बिया, अपने मुँह से नाय कुछ मांगत बिया, तो तू सास हुआ, दूनो के एक्के भाव देखा करा। हाँ, और का? अगर मोटकऊ एक महीना के अंदर में बड़की के ताई झुमका ना गढ़ाई, तब अपन सोने वाला चंद्रहार हम बड़की के दई देबै। अबहीं धरे है कोहली में गाड़ी के। उड़ा मोटका उड़ा, तू छोटकी के लइके उड़बू तो हम बड़की के लइके उड़ब। हाँ? इहे नाय, इहे बड़की हमार सेवा पाती करत है, तब यही के जितना गहना गुरिया बा कुल हम दई देब चुप्पे चुप्पे, यही से ताक के रह जाबू। तू हमार सेवा करे ना तोहार छोटकी हमार सेवा करे, दूनो जनी कुछ ना दियब। अरे नाही अम्मा, ऐसा ना करा, आजै हम जात है बड़की के ताई झुमका खरीद के लइके आउब, तो दूनो जनी सथवई दियबै। हाँ भाई, हमरे मन के बात किहू मोटकऊ, यह न्याय हुआत है। अरे हे श्रीमती जी, हम तो भुलाइन गए, वही झोरवा में साड़ी वाड़ी खरीद के लाए है, पतोहियन का गिफ्ट कई दिया। हे बड़की दुलहिन, तू बड़ी बड़का हुआ लिया, पहिले तू लइ लिया। नाही अम्मा, छोटका सबसे छोट मोटी हुए, पहिले दई दिया, मैं पसंद कइ लिए तब हम लेबै। पसंद ना ले पतोहिया, सबकी ताई एक्के मेर के लाए है, एक्के दामे का, एक्के डिजाइन का। बड़की दुलहिन अब खुश है, अबहीं कहाँ खुश है मोटका, पहिले जा झुमकवा लइके आवा। अरे अम्मा जात हई, तू तो और आफत के है हई। ए अम्मा, तू जा झुमका खरीद के लावा, तब तक हम झटपट खाना बनाई दी। दादी भुखानी है। याह, अबहीं तक केहू हमरे मन के बात छोटकी दुलहिन। ए छोटकी दुलहिन, तू छोट मोटी हुआ, तुहे खाना पीना बनाई लिए के चाही, बड़का का आशा नाय करे के चाही। उ तो बहुत दिन ले बेचारी हमरे सबका बनाइस खवाइस, बहुत सेवा कीस हमरे सबका। हाँ दादी, हमका अपने गलती का एहसास होइगा, अब आइंदा ऐसे गलती ना होए। जिज्जी, हमें माफ कइ दिउ, हम तोहार बहुत हई मस्करती रहे। कौनो बात ही नाहीं ना छोटका, तू भले हई मस्करती रहे, लेकिन हम तुमका अपन छोटे बहिन समझती रहे। हे बड़की दुलहिनिया, हमहू को माफ कइ दे, हम तोरे साथे बहुत दुई आँखी केहे हई। छोटकी के नीक नीक सामान लाए लाए दियत रहन हरदम, आ तोहका कुछ नाय दियत रहन। लेकिन अब ऐसा ना होए दुलहिन, अब लाउब तो दुनो जनी के बराबर दियब। कम से कम तू सुधर गऊ, कुल घरन के हैप्पी दिवाली होई गए। हाँ अम्मा।